सब बहनन का राम राम। हम आपका एक आज अवसान माई का कहानी सुनावे जात ही। हमार कहानी आप सब सुने और सुन के कमेंट में बतावें कि आपका ई कहानी कैसे लगी। बोला अवसान माई की जय। एक गाँव मा एक जनी बूढ़ा अम्मा रहत रही, तो बूढ़ा अम्मा के केहू रहा नहीं, अकेलिन रही बूढ़ा अम्मा। उनके धन दौलत, घर दुआर, खेती बारी बहुत कुछ रहा, लेकिन वे बहुत कंजूस रही। कंजूस ए तरह रही कि केहू अगर उनके दुआरे पे आइ जाए तो एक बूंद पानी न पूछे, खाना न पूछे, केहू भिखारी आइ जाए तो ओका भीख न दिए। बहुत कंजूस रही वे। सब गाँव देश के मनई कहे कि ए बूढ़ा अम्मा, तू इतना कंजूसी करत हो और तोहरे आगे पीछे केहू नहीं ना, तोहरे मरे के बाद ई सब बेकारे जाए, त एका दान पुण्य कई डारा। कहीं काहे दान पुण्य कई डारी, जब तक जियब तब तक आपन खाब, ओकरे बाद देखा जाई। ये कहे, और लेकिन वो दान पुण्य न करे, न पूजा पाठ करे, और न केहू भिखारी का भीख दिए। तो एक दिन का भा कि अवसान माता बुढ़िया के रूप में आई इनके दुआरे भीख मांगे। सबेरे सबेरे आई बुढ़िया के रूप में, तो कहत हैं कि ए बच्चा, ए बच्चा, भीख दइ द्या। कहत हैं, वह बूढ़ा माई अंदर से आवाज लगावत हैं, कहत हैं, अबे हमका छुट्टी नहीं ना, अबे हम काम करत ही, का जनी कहाँ से आई जात हैं मांगे। फिर भाई अवसान माता चली गई। फिर दोपहरे आई मांगे अवसान माता बुढ़िया के रूप में। जब दोपहरे आई बुढ़िया के रूप में अवसान माता भीख मांगे, ते दुआरे वही अंदर से कहत हैं, अबे हमरे खाना वाना नहीं बना है और हमरे कुछ हुआ है नहीं, जा चली जा, का जनी कहाँ से मांगे आई जात। अच्छा, फिर अवसान माता हंस के चली गई, हंस के चली गई। फिर संझा की आई, तो संझा के आई तो बूढ़ा अपन खाए पी के सब समेट डारे रही। तो कहत हैं अवसान माता कि हे बच्चा, भीख दइ द्या। तो कहत हैं, अरे हम सब खाए पी के खतम कइ दिए न, कहा हमरे बाय अब कुछु नहीं ना, हम ना देबे, जा दूसर दुआर देखा। फिर अवसान माता हंसत की चली गई, अवसान माता हंसत की चली गई। कहत हैं, रोज रोज पता नहीं कहाँ से रोज भीख मांगे आई जात हैं, बतावा, देवा नाहीं चाहित भीख, लेकिन मांगे जरूर आई जात हैं सब। अवसान माता हंसे लगी। अवसान माता कहीं, अच्छा ठीक है, तोहार हम बताइत है। पूजा पाठ न करे, न कुछ, न दान दक्षिणा करे, कुछ न करत रही। तो एक दिन का भा कि बूढ़ा के तबीयत खराब होइ गई। बूढ़ा के तबीयत खराब होइ गई और देवलोक से उनका यमदूत आइ गए भाई। यमदूत जब लिए आइ गए तो भाई वो खतम होइ गई, खतम होइ गई बूढ़ा। सब कुछ धरक धरावर रहि गइसे, न दान किही न पुण्य किही। अब बहुत पछतात हैं मने मन में कि दान पुण्य कुछ नहीं किहे, न कुछ केहू के देहे लेहे, हमका तो यम के दूत आइ गए लिए। तो कहत हैं, हमका कहाँ ले चलबे? तो कहे, हम तोका हम नरक में ले जाबे। बूढ़ा कहत हैं, काहे हमका नरक में ले जाबे? यम के दूत से सब पूछत हैं, काहे भैया हमका नरक में ले जाबे? कहे, तू कबो दान पुण्य नहीं किहू, न कबो भिखारी का भीख दिहू, न पूजा पाठ किहू, न एक लोटा जल चढ़ायू, तो तू स्वर्ग में जाबू? तू नरक में जाबू। तो कहत हैं कि भैया, हम भले पूजा पाठ नहीं करे, भले दान नहीं करे, लेकिन हम भगवान के नाम हमेशा जपत रहे। तो कहे, भगवान के नाम जपे से नहीं होते कुछ, दानो पुण्य करे के चाही, दान दक्षिणा करे के चाही, भिखारी के भीख दिए के चाही, भंडारा करे के चाही। इतना तोहरे धन संपत्ति रहते हुए भी तू कबो कुछ किहू नहीं, तो तुहे नरक में जाए के परे। कहीं, अच्छा, एक दाई हमका देवलोक में लई चला, हम भगवान के नाम हमेशा हम जपित है, हमका देवलोक में लई चला। तो कहत हैं, नहीं, तुका देवलोक में न जाबू, तू नरक में जाबू। कहत हैं, ए भैया, हमका एक दाई देवलोक लई चला, हम भगवान का नाम बहुत जपित है, बहुत नाम जपित है। बेशक हम पूजा पाठ नाहीं करित, दान दक्षिणा नाहीं करित, लेकिन हम बैठ के नाम जपत रहित है। तो सब यमदूत कहे लागे, कहे, नाम जपे से कुछ नहीं होते। जब तोहरे इतना धन दौलत रहा और तू छोड़ के चली आऊ, लेकिन दान पुण्य कबो नहीं किहू। तो भाई भगवान सब इनका देखत रहे, अवसान माता देखत रहे। अवसान माता भाई कहीं उनसे सबसे कहीं, अच्छा चला, लई चला इनका देवलोक में लई चला। देवलोक में जो गई तो हुआँ कहे लागी, सब देवी देवता जितना बैठा रहे, सभा लाग रहे देवी देवता के। जो सभा लाग रहे देवी देवता के, तो वही में अवसान माता रही बुढ़िया के रूप में। तो अवसान माता कहीं कि तू देवलोक में, तू नरक में न जाबू, देवलोक में रहबू, तो कैसे रहबू? तू तो दान दक्षिणा कबो किहू नहीं, न भिखारी का भीख दिहू, न पूजा किहू, न पाठ किहू, कबो कुछु किहू नहीं। इतना दान दक्षिणा सब मनई करत है, तब तो नरक में जाबे करत है, और तू तो कबो कुछु नहीं किहू। तो कहीं कि अच्छा, सब देवी देवता से गलती क्षमा मांगे लागी, कहीं अच्छा, हमका गलती क्षमा करा, हमका कुछ दिन के मोहलत दिया, हमका धरती पे फिर भेज दे, और हम अब दान पुण्य कई के तब हम अउबे। जौन हमार इतना बाय छोड़ के आई है, वो का होए, हम ओका दान पुण्य कइ आई। सब देवी देवता कहे लागे कि सही बोलत है कि झूठ बोलत है? कहीं नहीं, हम सही बोलत है। हमका 7 दिन का मोहलत दइ द्या, 7 दिन के बरे हमका तू धरती भेज द्या सब देवी देवता। हम जाब हियाँ से तो हम दान पुण्य करब, पूजा पाठ करब, खूब भंडारा करब, तब हम अउबे। तब देवी देवता भाई कहें, ठीक है भाई, जब बूढ़ा माई ऐसे कहत हैं कि हमका 7 दिन का मोहलत दइ द्या, तो एक हफ्ता एक हफ्ता में 7 दिन होत है, अब 7 दिन का उनका मोहलत दइ देहें सब देवी देवता। धरती पे उनका फिर भेज देहें बूढ़ा का। बूढ़ा के धरती में भेज देहें, कहें धरती पे भेज देहें, सब कहै लागें देवी देवता, कहें देख लीन जाए 7 दिन और इनका मोहलत दइके कि देखा कितना दान पुण्य करत ही, कितना भिखारी के भीख देत ही। तो भाई उनका भेज देंगे। बूढ़ा भाई जिंदा होइ गए, आई धरती पे जिंदा होइ गए भाई। गाँव देश का मनई सब कहै लागे तो बूढ़ा फिर आइ गए। बूढ़ा फिर आइ गए, देखा तो न दान करत रही, दक्षिणा करत रही, न भिखारी के भीख देत रही, तो बूढ़ा फिर धरती पे आइ गई तो जिंदा होइ गई भाई। अब वही दिन से बूढ़ा पूजा पाठ में लगी गई। पूजा पाठ में लगी गई, खूब दान दक्षिणा करे लागी, भिखारी का भीख दे लागी, भंडारा करे लागी। अवसान माता का मंदिर रहा, खूब बड़ा भारी मंदिर रहा। मंदिर के सामने जितना भिखारी बैठा रहे, सबका भंडारा करवाई। अपने घरे में बुलाए बुलाए सबका दान दिए, दक्षिणा दिए, भंडारा करवावें, खूब पूजा पाठ करवावें, अवसान माता के पूजा करवाई खूब विधि विधान से। तब अवसान माता भाई कहीं, हाँ, बूढ़ा तो सही कहीं, कहीं कि 7 दिन का हमका मोहलत दिया, तो हम दान दक्षिणा करब, पूजा पाठ करब। तो बूढ़ा तो भाई सही अपने बात पे सही उतरेंगे। अब ये जौन बाटी, अब देवलोक में जाए लायक होई के बाटी। अच्छा भाई, धीरे धीरे, धीरे धीरे 7 दिन बीत गए। 7 दिन बीत गए। वही 7 दिन में बूढ़ा खूब दान दक्षिणा किही, भंडारा किही, गरीब दुखिया के भोजन कराई, भंडारा कराई, भीख दिही, सब कुछ किही। अवसान माता के मंदिर में, मंदिर के सामने जितना भिखारी बैठा रहे, सबका दान दक्षिणा दिही, पूजा किही, भंडारा करवाई, खूब अवसान माता के पूजा करवाई। सब जितना उनके धन दौलत रहा, सब दान में लुटाए दिहिन। जितना धन रहा उनके, कुछ नहीं बचाई सब। अब सोची कि 7 दिन में हमका जाइन के बा, तो हम आपन का करे छोड़ के जाई? अब सब दान दक्षिणा कई देई, तो जाई, जानो हमका देवलोक में रहे के जगह मिले। भाई, वो सब दान दक्षिणा दान कई दी, जितना भी रहा उनके सब भंडारा कई दी, दान कई दी। 7 दिन बाद फिर वो खतम होइ गई। खतम होइ गई भाई, जो खतम होइ गई तो फिर वो उनका यमदूत लइके जाए लागेन, तो देवलोक में लइ गए। तो देवलोक में जो लइ गए, तो उनसे बूढ़ा से पूछे लागे कि बूढ़ा, अब की गयू तो का का किहू? "नहीं भैया हो, जितना हमरे धन रहा, सब हम अब की दान कइ दे, हम कुछ नहीं रखे अपने लिए।" तो भाई, फिर उनका देवलोक में जगह मिल गए बूढ़ा का। जितने कंजूस रही, उतने वह जौन बा दान पुण्य कई के अपना देवलोक में जगह ले ली। और सब देवी देवता उनसे खुश, अवसान माता खुश, बूढ़ा का स्वर्ग होइ गया। से कहा थे कि अगर भगवान धन दौलत देहे बाटे, तो ओका कुछ सदुपयोग करे के चाही, ओका दान दक्षिणा करे के चाही, भिखारी का भीख दिए के चाही, भंडारा करवावे के चाही, कमाही के 10वाँ अंश जौन बा, ओका दान में दे दिए के चाही। तबे भगवान के यहाँ से पुण्य मिलत है, भगवान के यहाँ ठिकाना मिलत है, नहीं तो नरक में ही जगह मिलत है, स्वर्ग में जगह नहीं मिलत। सब देवी देवता भाई बूढ़ा के ऊपर खुश होइ गए, दान दक्षिणा कई के अपन चली गई। यही बरे अपना सब भगवान कहात हन कि जितने दिन के जिंदगी मिली बा, उतने दिन में अपन पुण्य कमाई लिया, दान दक्षिणा कई लिया, भिखारी का भीख दे दिया, भंडारा करवाई दिया, कमाही के 10वाँ अंश दान में दे के चाही। अबे देवी देवता सब खुश रहत हैं, भगवान की कृपा हमेशा बनी रहत है। बोला अवसान माता की जय।